नहीं मास्टर साहब, ई झूठ बोलता है, ये अपने पेला ला, हमनों के पेलावे के चक्कर में ई बात सही कहत हुआ। ए, एक काम कर बच्ची। मास्टर साहब, तू एके पेला। हाँ? पेलम तोरे गड़िया पेलम, मुहा के निकाल ले भैया। हाँ, तो पेला। देखा मत तो हम तो पेल देब। नानी किया घूम ली, बहुत मजा आया, नानी किया घूम ली। अबे सारे ये से, सोना देख सारे, नानी हमें इतना मिठाई देली ने, ऐसे कपड़ा देली ने सारे ये से हमें। घरवा खान जा ना। भाई एकदम घरवा खा जाए। ए, लेकिन मर्दवा एक बात के बहुत दिक्कत हो। का? यार मास्टर साहब से झूठ बोल के लेके हमारा आज पेट पिरात हो। हाँ? कहीं मास्टरवा मारे नहीं, सरवा बहुत बड़ा मोथड़ी वाला एक नंबर के। सही कहत बा। हाँ? लेकिन मर्दवा कुल छोड़ा, यहाँ से नानी बहुत बढ़िया बढ़िया मिठाई हम्मे देनी। तोरे ने कुछ ना देनी का नानी? नानी तोरे ने कुछ ना देनी? का दियन हमने? बैगन नहीं, काला हुए। ये देखी नानी मर्दे। कल नोई में ले लिया। नहीं, नानी ना कल काली ना। या दे हमके तरे, जा दे। काली ना। ये वाला दे। ए, नहीं, नहीं, नहीं। अच्छा, नानी काली, लेकिन थोड़ा, थोड़ा दे, तो लोग ज्यादा ना दे। थोड़ा, थोड़ा। अरे, देखा जाए, कल नोई में थोड़ा, थोड़ा बांट लिया। हाँ, भाई एला ने, हमने भाई एला ने थोड़ा, थोड़ा ले, ठीक हो? हाँ। नानी क्या से देखा, हम देखा, ये मिठाई देखा, इतना ले लिए, एमा देखा, ये कपड़ा हो, ठीक हो? और ये बैगिया मर्दवे से नानी थोड़ा, थोड़ा का होई मना? रसगुल्ला। खीवा। देखा, चुअत ना सिरवा ने? नहीं, नहीं। नहीं, सिरवा ना चुई पॉलिथीन में भरल गड़िया मट्टो भोसड़ी वाले का सीरा टोवे का लिए। अच्छा भैया। हाँ, चला, चला जाए मास्टर के यहाँ कोचिंग के में पढ़े थे नहीं, और मास्टर का 2-3 महीना का कुछ बोलियन तब? ना बोलिए, हम पटिया ले। बोलिए नु? हाँ, तब ठीक। हम पटिया ले। कोनो दिक्कत ना ले। बोलिए। कौनो दिक्कत ना। बोलिए मास्टर ने वो गड़िया में उनके डंडवा डाल दे। गड़िया मत मारे मास्टर के सारे। ए, ए। मजाक कर दिला, चल। ए, गुरु मन ऐसे मत कहा। हाँ, गुरु मन। अब चल जाए। ए, नानी के गई, बड़ी मजा आए। ई तरह कुछ नहीं, लौड़ा लेके आ, लौड़ा। लौड़ा। देखिए, भले सारे नानी की हम हो जाए, देखी फिर हम हो जाए, हम हो जाए। का रे, कहाँ गल हले? ए, मास्टर साहब। सुत्ता थे का? काली सुतल ना है का तू? नहीं मास्टर साहब। कहाँ रहले? मास्टर साहब, बोलिले रहले। के? बोल के बताई का? हम मास्टर ही, हमसे मत छुपाओ। मास्टर साहब, मरबा तब? अरे, बढ़िया बात बताए, बुरा बात बताए, बहुत मार मारब, समझ ले। तोर चुरकी उपार उपार के मारा, तो टीका हट जे पंडित भलुए। तब जा, ना, ना बताई, ना बताई। ए भैया, भैया, बताओ, बताओ, बताओ। अच्छा, बताओ, बताओ, बताओ लाला, बताओ। गली मलवा से मिले। मलवा से मिला? हाँ। ओहो हो हो, बा भाई, बा, हाँ, यहाँ, यहाँ, मारता यहाँ, यहाँ। नहीं, अरे, मारता। अरे, नाही मारब अरे, ना। मारता। ना मरबा। ना मारब बच्ची। अरे, ना मारब। मारता। अरे, नहीं यार, देखा, तुके हम बताई, तू बढ़िया हुआ, सही हुआ, तू हम अपने कॉलेज में सबसे टॉपर लेके आवा, लेकिन तैसे बदमाशी कर दी तू मर्दे। का मास्टर साहब? कॉलेज में टॉपर हुए तू, लेकिन बदमाशी तैसे करत हुए। मास्टर साहब, हमरे घरे वाले कहन तू कुछ ना करेले। तोरे घरे वाला कहे ना, जिनका सही कहे ना, तोहार बाप मतारी है ना। हाँ। तू कुछ भी कहिए, उनके बात माना। मास्टर जी, मास्टर जी, गुड मॉर्निंग। Good morning. अरे, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बेटा, बैठो। अरे, कहाँ गए थे यार? मास्टर जी, मेरे को, मैं बताया था ना, मुझे कुल्ला नहीं हो रहा था, पेट का दवा लेने गए थे। हाँ, मास्टर साहब। दवा लिए ना बढ़िया से? एकदम मास्टर जी। और तुम बताओ बेटा, कहाँ गए थे? अरे, वही घर है। कहाँ? पढ़े। मास्टर जी। पढ़ाई करे थे। हम हैं। पढ़ाई कर रहे थे। यहाँ तुम कहाँ पढ़ने गए थे? सर जी, सर जी, हाँ। ये क्यों ऐसे ये निहुरा इसका मार रहे हैं क्या आप? नो, नो, ये बच्चा बहुत सीधा साधा है, हाँ। थोड़ा सा ऐसे, अरे नींद नहीं, नींद आ रहा है क्या यार? इधर आओ, उठो पहले। तुम साले बहुत हरामी, उठो, उठो, उठो पहले, उठो। उठो, हाथ सीधे करो, हाथ सीधे करो। हमने मराई बाज। हाथ सीधे करो। हमने मराई बाज। पेलाई बहुत, हाँ, बहुत पेलाई। ऐसे, ऐसे, बहुत पेलाई बाज हमने। ऐसे, बहुत पेलाएंगे। आगे, आगे हाथ करो, आगे, आगे। अरे, अरे, हाथ करो। तुम साले से मानोगे नहीं। आगे हाथ करो, बहुत मारेंगे, आगे हाथ करो। ए भैया। अरे। ये मास्टर, माफ करा हो, ए मास्टर, रो मत, रो मत। भैया, रो मत। लगता हम लोग खेल ना। देखा, रोवा तला, देखा, रोवा तुम्हारा काम कर, कान पकड़ के बैठ, उठ, चल। हाँ, बैठ, जल्दी बैठ, बैठ। देखा, मार रहा था वो। अरे, मास्टर साहब, मरल का ही। नहीं हो, अभी हो। काम कर भाई, तू जा, तू कुछ मत, तू चुप मार के बैठ, ठीक है? तू चुप मार के बैठ। ए भैया, तू रोके काहे? हमने गणिया फाड़ चुका हो। ए, तू बैठा। चल, तू बता। खड़ा हो जाओ, मास्टर साहब का ए, काला गले ताले बोतली वाले। तोर का नाम है रे? मास्टर साहब, गाड़ी में तू आन। आए? झाटू। झाटू प्लांट? हाँ। ओहो हो, बहुत बढ़िया नाम बेटा। कहाँ गल वाला बच्ची? गल वाली फुआ के। लार चाटा? नहीं। माले से मिले गल लाल। हाँ? तू कैसे बोल देला बीचे में? तोके कैसे मालूम? शांत रहो, हम बता दी ना। मास्टर साहब, कोई के ना मालूम है, हमें मालूम है। तू गल लगा करे पीछे पीछे? नहीं मास्टर साहब। तब? कैमरा लगी ले लिए हैं। हाँ? कहाँ आते देखा ओकरे कनिया में लगे ले ला वीडियो क्या दिखाई? कैमरा? हाँ? दिखाई वीडियो? हाँ। खोला पीछे। देखा। खोला? वो हम पीछे खोली, तू सारे बैठ चुप मार के, तू चुप मार के बैठ, तू मत बोल, नहीं बहुत मार मार। ए, तू बता कहाँ गए ले बता? नानी के। नानी के यहाँ गलले? हाँ। सारे एक दिखे फुआ के, दिखे नानी के यहाँ। कहाँ गलले? सही बताएं, 12 पे है। बता भाई। का ते माले से मिले गल्ला। एक काम कर, चल कबूतर खाना पढ़ के सुना, चल। यार, लाइन में आ। कबूतर खाना पढ़ सारे। ए नीलू। पढ़। नीलू भैया। हम लोग लगा आज खैर ना। आज खैर ना, हम लोग को मारिए। आज मने बहुत पेलाई भैया। हाँ? मास्टरवा के सही अगर पता चल जाई तब नानी के घूमे गल्ला ली। अरे भैया, हमनो के आज माई ओके तो रोवत रहलू, हमनो के रोवा। देखा, देखा, मास्टरवा भोसड़ी वाला मारत कैसे होने के देखा। कबूतर, कबूतर खा, कबूतर खा। मास्टर साहब। हाँ, का बच्ची? उन्नो तीन मिलन से पूछा। रुका, पूछा थी, पहले इससे पूछ ले, बता, चल तू बता। हाँ, A, B, C, D, F। ए, चुप। हाँ, मास्टर जी। बोली ना तो कौन बोले? चल ले, चल पढ़, कबूतर खा पढ़। कौआ। कौआ। तोर बाऊ नौआ। हाँ। मास्टर साहब, देखा, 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 देखा। ई मास्टर साहब, हम पढ़ लिख के आए लगे। बदमाशी का तो मास्टर साहब। नहीं मास्टर साहब, ई झूठ बोलता है। ये अपने पेला ला, मन्ना तो पेलावे के चक्कर में ई बात सही कहा तू। ए, एक काम कर बच्ची। मास्टर साहब, तू एके पेला। हाँ? पेला तेरे गड़िया पेला मुहा के निकाल ले भैया। हाँ, तो पेला। देखा मत तो हम तो पेल देब। हाँ? पेल के देखा हमरे सर जी के, तो के न पेल देली काले का। ऐसे मत कहा गुरुजी है। ए गुरुजी वो। हाँ। रुका, रुका, फोन आता है मलकिन का। हेलो। ये मास्टरवा छिनरा करी। का हो करे जा, का कहत हू? I love you madam. अरे लो। अरे उ लइका ह, स्कूलिया में पढ़ाला, बहुत बढ़िया लइका उ ह। अरे हाँ। लो। I love you. ना पता का? अरे तरवार। अरे, क्या हम बहुत माहिर ला, क्या हम बहुत माहिर ला। यहाँ बच्ची, बतीबे पर हम अपने भौजी से। दे ना। क्या ताले तुम मांग, तुम भौजी से। ला बतियावा, वैसे तब हम लेकिन मांग, मांग तुम मांग। कहते भौजी देबू। हेलो। अरे। हेलो, हाँ बोलो। अरे यार, मैं तुम्हारे लिए कुछ भी कर सकता हूँ, तुम बोलो। लल्लू भैया। ये लीलू भैया, ई का हो, मास्टरवा अपने मालकिन से बतियावत हो। मास्टरवा एक नंबर के आदमी मर्दवा, अपने मेहरारू से बतिया दे तो डायरेक्ट ले। सही कह तू। हमनो से बतिवा देते तो। ए, चल बस कर, बहुत बस, चल दे, चल दे। हेलो, हाँ बाबू, क्या क्या बात की? हैं? तैदी हम लगते हैं। अच्छा, बढ़िया से बात किया, अच्छा लड़का है। ए, तैदी, हम हमको भी दीजिए, हमको फोन दीजिए। अरे, हमें दिलावत है बोतल वाला। हाँ, हाँ, चलो ठीक है, अच्छा, ठीक है, ठीक है, रखते हैं, ठीक है, ठीक है। देखा, ई साला। माता जी, हमें दीजिए। अरे, नहीं बेटा, अभी ये खाना खाने जा रही, भूख लगी इसको ना। खाना हम खिलाएंगे, बढ़िया वाला, लंबा वाला। मास्टर साहब को मेहरुआ का अरे यार, इतना बड़ा बड़ा। अरे ला, तो ना बड़ा बड़ा भारी बप्पा। हमारा बस सुनो, अच्छा ठीक है, ठीक है जी, तुम फोन रखो पहले, हमें पहले बच्चों से बात करने दो, रखो। हाँ, तो बेटा, कहाँ गए, कहाँ थे हम? अब मास्टर जी, वैसे बतियाइए, बहुत मजा आ रहा था, तनी एक बार और कीजिए। चुप कराओ रे, एक बार। कहाँ थे? हमें याद नहीं रहा, तुम बताओ, कहाँ थे? मैडम जी के लगे। बस अरे। हाँ? अरे, हम कहाँ, तुमसे क्या पूछ रहे थे रे? कबूतर। कौआ। शाबाश बेटा, शाबाश। कबूतर खा सुना। हाँ। कौआ। कौआ। खरहा। खरहा। गमला। गमला। घड़ी। गाड़ी। हाँ। आगे, आगे। अंगा। अंगा। आगे। आगे रे। ना, बस। इतना ही अकेले है। मास्टर साहब, तू अपने माली से मिल गला, बतियावे तो अगवा के पढ़ैले रहल, उतने तक याद है रे। तू खुदे मिले ला हुआ। वो अंगा कौन है? नहीं यार, नहीं, अंगा, अंगा के बाद का आवेला? नंगा। सब मेहरारू नंगा। बेइज्जती करी बेकार, लइकन के सामने, लइकन के सामने बेइज्जती मत करा, शांति से रहो, समझले? नहीं तो बात ना करे, जो। तल दी, तल दी, तल दी, तल दी। ई मुललिया तो पुता, ई पल के ना आलो, तू बेले थे। हाँ। ये सब हीरो लगा था, देखा पहले पगड़ी बांध के देखा। एकर बाल देखा, पगड़ी बांध के आलो। ई बताओ, तू कहाँ गलली? मास्टर साहब। कहाँ गलली हम? हम कहाँ गलली? हाँ, बताओ। दवाई लिए गलली। बहुत मजाक कर लेता हूँ, मालूम कर। एकदम तो ले। ए भैया, चुप मार के बैठ। मास्टर साहब, बैठ। मुललिया तो पहले पूता। हाँ, चल बता रे। पहले तो पूछा था। चल खड़ा हो, खड़ा हो। हाँ? खड़ा हो। भैया, ऐसे ही बात कर। मास्टर साहब का तो ना अपन खड़ा कैले, मतलब का? पैर। खड़ा कर लिया अपन। नहीं, खड़ा मत कर, पैर खड़ा पे, पैर पे खड़ा हो। खड़ा कर दी। खड़ा हो, साले तीन ला। ए मास्टर साहब, पहले खड़ा करावा। खड़ा कर, खड़ा हो, खड़ा हो। हाँ। हाँ, तब बच्ची बता, कहाँ गले? बैगवा उतार मर्दे, कि बैगवा लेके भगबे का? आई तो डंगले एक मिला बन रहा। अरे रे। अरे, पढ़े आली ना माता जी, एमे कॉपी उपी रख ले। हाँ, तो फिर गोड़े में रख ले बेटा। अच्छा। हाँ, अब यार रख देली बैग। मास्टर साहब, एक बात होती। ए मास्टर साहब, एक बात होती। हाँ। ए बोतल वाले मातल। हाँ? तू कहता गरियावत है? नहीं, प्यार कर लेते मातल दी, हम लोग प्यार कर लेते। अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा बेटा। तुम कितने तक पढ़ कर आए हो? हम? हाँ। हम तो एमए में पास ही। एमए में मतलब, एमए में पास है? पास। एमए में पास ही, मतलब ये नहीं सब था। उम्मा। मिलाते? एमए। एमए नहीं। पात हूँगा। ओमन ना पात हूँगा। केमन बच्ची, केमन? ज्यादा गुरुजी न बताए, फिर मरबा। हाँ। फिर पेलिहैं तोके। हाँ। एक दाईं पेल लेने दे और पेल दिए, तई का तू अब तो दाल फट जाए। हाँ, दाल फट जाए, टीका लगा तो गाड़ी में घुस जाए। माता जी, हम बोल रहे हैं कि ना, इस बार परीक्षा में हम लोग को पास कर दिया जाए। पास। बस। पढ़ले लिखले नहीं, पास हो जइबे? हाँ, दीदी, माता जी। अरे मर्दे, यही तो, तू तो पगला है का यार? माता जी, वो पगला नहीं, उसका, अब उसका मन कर रहा है तुम्हें निहुराने का, मतलब तुम्हें मजा लेने का। कर रहा है। निहुराने का मतलब का होला रे? निहुराने का मतलब नहीं, आशीर्वाद देने का। अच्छा। हाँ, अब बहुत अच्छा से जी ना। मास्टर जी, मास्टर जी, हाँ। तनी से पेपरवा में हम लोग के पास कर दे। पास कर देता। पास कर दी। एक काम कर, सुन। हाँ, बोला। पैसा लिया लुबे। हाँ। पैसा लिया। पैसो लेबा। पैसा। पास करावे पैसा लगी। घूस मांगत हूँ। मतलब बोतल वाला घूस मांगत हो? हाँ, लेता रे। ना देबा, गाँड़ फट जाई दे। हाँ? ए भैया, चंदा काटे के पड़ी का? कैसन चंदा? घूस दे, अभी तो चंदा काटे के पड़ी का? तब पैसा दे तो हम पास कराई। मास्टर जी, हाँ। अच्छा, पैसा अभी देना पड़ेगा या हाँ, बाद में। बाद में, रिजल्ट आने के बाद? हमके बढ़िया चाहिए। हाँ। अभी लेन दे मास्टर जी। बढ़िया, तुरंत साइन कर, पास। अब ये तो और गोल मार दे, मतलब मास्टर जी के एनजीओ का बेब हम लोग अच्छे से बता देंगे। हाँ, पैसा दे दे जा। पैसा दे देंगे मास्टर जी। हाँ, अच्छे से। ठीक है, तब पास कर दे। कब देगा पैसा, बता? पैसा? अपना कब देगा? अपना गाड़ देगा, तू नहीं देगा, तेरा काला है, मेल है। ए, जी पे, जी पे। जी पे? जी पे, जी पे। जी पे क्या जी पे? पैसा। पैसा? हाँ। क्या? गूगल पे, गूगल पे, गूगल पे। मास्टर जी, हाँ। नंबर दीजिएगा। ऑनलाइन लेंगे? गाड़ पे मार देंगे। गाड़ में तुम्हारे डाल दे। ठीक है, हमारा, ठीक है, हमारा, बेटा सुनो, हमारा नंबर लिखो। हाँ, नंबर मास्टर जी का लिखो। बोलिए, बोलिए। मोदिया ना ले। ए, रुको, रुको। तो नंबर हमें मालूम है। ए, माँ, ए, इधर लाओ, ए, इधर लाओ, उधर करो गाड़। मास्टर जी, नंबर बोलिएगा। नहीं, नहीं, नहीं। नहीं, तुम्हारा गाड़ इधर लाओ। नहीं, इधर लाओ, इधर लाओ, इधर लाओ, इधर लाओ, इधर लाओ, इधर लाओ। मास्टर जी, बोलिए। 97 सूत के। एक मिनट मास्टर जी, पाँच बोतल वाला लुक, लुक। हाँ, यार। ए, नो, नो। 97 दिलो। सूत के। सूत के। 98 उठ के। 98 उठ के, अरे बाप रे। ए भैया, पादल पादल पूरे मतीन। मिर गया जी, मर ये हमार गूगल पे नंबर है। अच्छा, गूगल पे नंबर है। हाँ। और घरे के नंबर कौन सा तोले मैडम जी के? हमार घरे का है? हाँ। हाँ, बताओ मैडम। मैडम जी का नंबर कौन सा है? थल जी। ये बताइए तो इससे पूछा। 0036 तमाम 032। अच्छा, ये नंबर नोट कर ले। देख, देख लेने, उनने तो काली नंबर गलत बोलियन। नहीं, मास्टर जी तई के ले। मास्टर जी तई बोले ने। नंबर अरे, सारे गलत ना रहे, चुनिया ए, तू ले मास्टर भोसड़ी वाला। नहीं। गलत नंबर ना हो, फोन लाग भी में सारे हमार मलकिन उठाइए फोन। अब मास्टर जी, एक बार हम लोग के पास कर दिए पक्का। हाँ, बात कर देबा ना? हाँ। पास कर दिए, नहीं तो कॉल नहीं उला के गाल मार दे। हेलो। सॉरी, फोन। हाँ बेबी, तोरे कले पे लेकिन के पास कर देली। ठीक है, तोरे कले पे हम पास कर देली सबके, बस तोहार समय तोहार बात मन ली है, नहीं तो ई सरवा कुल बड़ा हरामी है सरवा करे। माता जी की जय हो, माता जी की जय हो, माता जी की जय। ए, चले, तो बोल, माता जी की जय हो। खुश रह बच्ची, तोहने हमार ऐसे नाम रोशन कर, तोहने के हम ऊपर तक पहुंचा दे। माता जी, तोहार नाम खूब लुतन करब, तोहार खूब गाल मारे बबले। तोहने का आत्मा का, तोहने का आत्मा का डायरेक्ट परमात्मा से भेंट करा दे। चल, चल कुल का हम पास करियन, तोहने के हम पास कराई। ठीक है, ए। इनने के, इनकरे मेहरारू के हम पटैले अइला, हम पास करा दे। अरे, भैया, भैया, ठीक है, ठीक है। खाली हमें एक एक कंधा दिया। अरे, अरे। ए, कौनो दिक्कत नहीं। मेहरारू के कमर में फंसैले बे तू। नहीं, बताया नहीं है। नहीं, माता जी, ना बतैले, ना बतैले। माता जी, माता जी। हम दूसर बात करत हैं। हाँ, दूसर बात करत हैं। ए, तो, ए, माता जी का आशीर्वाद दो। बता, बता। नहीं, माता जी, नहीं, माता जी। अरे, माता जी, नहीं, अरे, माता जी। अरे, माता जी।